अरे यार बनवारी, आज सुने है, आज एशिया कप के फाइनल मैच रहा इंडिया और श्रीलंका के बीच में। आज एक बॉलर यार मोहम्मद सिराज चपुआ बॉलिंग किहेस, 50 रन पे ढकेल देस, पाँच-छह विकेट त अकेला ही लइ लिहेस। देखे रहे कि नहीं मैचवा? नहीं यार, हम तो देखे नहीं रहे। सुना है कि आज 50 रन पे ऑल आउट कइ देहेन इंडिया वाले। अब मोहम्मद सिराज मारे छह विकेट, और तीन विकेट हार्दिक पांड्या मार देहेन है। बचा कुचा बुमराह तो शुरुए में आउट कइ दिहेन है। मिला के बहुत चपुआ, बहुत मस्त है, एकदम टनटनउआ खेल खेलेन। ऐसे अगर विश्व कपो में खेल देहीं न, तो मजा आ जाए। पाकिस्तान के तो ऐसे देखे रहे कैसे हराए रहे। उनमें तो कुलदीप यादव भैया पाँच विकेट झटक देहेन और सारा खेल ही खतम होइ गया पाकिस्तान के। बड़ी मजा आइ गई रही मैचवा देख के एकदम। ऐसे खेलत रह जाई ना तो विश्व कप, कसम से कहत है, विश्व कप तो हमरे ही सबके होइ जाए पक्का, केहू रोक नहीं सकत। पाकिस्तान वाले देखत है कैसे आउट होइ जात हैं, इंडिया वाले थामे न पइहीं। सही कहत है यार, ऐसे खेलत रह जाई ने तो इंडिया वाले विश्व कप पक्का जीत जाई। हमार सबके एकदम ऊंचा हुई जाए। का ऊंचा हुई जाए जानत है? इंडिया के झंडा ऊंचा हुई जाए फिर से, समझे कि नहीं? समझ गए ना? अरे है वो मुनई पहले पिछवा आई खड़ा है। कहो मुनई चचा, तू का सुनता है? अरे यार बबवा, हम यही सुनत है कि तोहन बढ़िया बात करता, का सही में इंडिया जीत गई? हाँ? ताऊ हो मुनई, एकदम जबरदस्त जीती। तू तो बड़ा बड़ा चश्मा लगाए है, मोटका ग्लासे वाला, तोहे तो देखात न होए। देखा, मोहम्मद सिराज छह विकेट झटक लिहेन, पांच विकेट तो एक ही ओवर में तो चार विकेट परपराए के मारे, एकदम श्रीलंका के कमर ही तोड़ देहेन, उलट पलट गए श्रीलंका वाले। अगर यही जगह पे पाकिस्तान होते न, ऐसे ही हारी होते तो और मजा आई जाते, पूछा जिन, एकदम करेजवा गदगद होइ जाते। शाहीन अफरीदी, हारिस रऊफ, नसीम शाह जैसे बॉलरन के जब ऐसे कुटते हैं तो मजा आई जाते। सुनो हो फुनई चचा, आज इंडिया वाले ऐसे ही हराए न। अब बैटिंग करे यहाँ 6 ओवर में मैच वही जीत गए। 6 ओवर में 51 ठी रन चाहत रहा, ईशान किशन बैट लेके चला आए न, शुभमन गिल चला आए। पीट पाट के फुर्सत होइ गए, गए अपने अपने घरे सब। आज जश्न मनावत हैं, जश्न, खुशी का जश्न, एशिया कप के, एशिया के विजेता। तब यार, ई तो बहुत मार्के के बात तू सभी बतावत गए है। काश हमरे नजर आवत तो हमहू देखी टीविया में कैसे कैसे मारते, कैसे कैसे ना। चला, जब विश्व कप होए ना तो स्टेडियम में चला जाए। भारत में तो होबे करे, टिकट उकट कटाए के स्टेडियम में चला जाए, तीन जने वहीं देखा जाए। तोरे कुछ देखाबे न करे, जाबे इतना दूर, 100 मीटर दूर से मोटका चश्मा लगाए है, विराट कोहली के रोहित शर्मा समझ लेबे, रोहित शर्मा के विराट कोहली समझ लेबे। समझ में आई कि नहीं? तू जिन जाए, हम जाबे, ये बनवारी जइहीं, समझो तोरे बस के नाही बाटे। मरब सरब ने, अब हाँ उलट जाबे, हमरे न देखाए रे। आए हम तोहन आज से मैच देखा शुरू किया, हमार बुढ़ौती आई गई मैच देखत देखत। एकदम जमाई के मैच, जब सचिन और सहवाग के जमाना, कपिल देव के जमाना रहा, वह समय हम मैच देखत रहे, तो कितना आनंद आवत रहा। जब हरावे दूसरे, सचिन तो भाई साहब दौड़ाई दौड़ाई के धई दे। तू सबे तो देखे न हो, बहुत पुरान मनई है तू सबे न, जौन देखी लेबे, हम देखे है सचिन के, सहवाग के, युवराज सिंह के, जौन जौन छक्का, एक जने के तो छह छक्का मारे, वो विश्व के नंबर 1 बॉलर बनी गए हैं। नाम स्टुअर्ट ब्रॉड बाटे। अरे तू देखे होबा तो देखे होबा, आज के देखा, आज इंडिया वाले देखा कैसे धमाका किहेन। पहले बुमराह मारेन एक विकेट, फिर मोहम्मद सिराज एक ही ओवर में चार विकेट धौंक देहेन, ताड़ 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 ताड़। अब मजा आइ, ओकरे बाद हार्दिक पांड्या आएन, बचा खोचा कसर पूरा कइ देहेन, 15 ही ओवर में कहानी खत्म कइ देहेन, अब 6 ओवर में जीत गए। का विचार बा चच्चा तोहार फुनई हो यहाँ बारे में? विचार तो ठीक है यार बबुआ, खेले ना तो बहुत बढ़िया जमाई के। अब जौने हिसाब तू से बनावत है, बतावत है, हम मैचवा तो नहीं देखे, लेकिन मजा जौने हिसाब बतावत है बहुत आए यार। देखे के रहा मैच, बहुत इंटरेस्टिंग मैच रहा। श्रीलंका वालन को हमका औकात पता चल गया, लेकिन पाकिस्तान ही जगह पर ऐसे हारी होत है ना, और करेजा हमार गदगद होइ जात है एकदम। पूछा से डांस होत है, डांस। मगर उससे तो पहिले छँट गए श्रीलंका वाले, उन्हें छाँट देहन हराई के। चलो, कौनो बात नहीं, वो जीत गए हैं तो जीत गए हैं, समझे? वो